हेलो दोस्तों हम बचरा भजन सुनाने जा रहे हैं अच्छा लगे तो कमेंट में जरूर बताना माई मोरे आवत होई है ले बैचू नरिया चढ़ाई हो माई मोरे आवत हुई है ले बैचूनरिया चढ़ाई हो गजला से माई के स्वागत भई माई कया शीरबादी हो गजला से माईक स्वागत भई माई कया शीरबादी हो माई मोरे आवत होई है ले बैचू चुनरिया चढ़ाई हो नारियल कपनिया माई के चढ़बई माई के खुश करब हो नारियल कपनिया माई के बई माई के खुश बई हो माई मोरे आवत हुई है ले बई चुनरिया चढ़ाई हो गजला से माई के स्वागत बई लड्डू से माई के भोग लगव माई के चुब चरनिया हो लड्डू से माई के भोग माई के चुब चरनिया हो माई मोरे आवत होई है लेबै चुनरिया चढ़ाई हो माई मोरे आवत होई है लेबै चुनरि चढायो फल मायै के चढबै माई दी है हो होल मायै के चढबै माई दी है आशीर्वाद हो माई से खुश भैल हो माई से खुश भैले हो माई मोरे आवत हो हैले बै चुनरिया चढा हो माई मोरे आवत ले हो हैले बैचुनरिया चढा हो ोनपुरी गीतिया लिखे माय के ध्यान ध्यानमे जोनपुरी गीतिया लिखे मा के ध्यान में मा मोरे आवत होई है हो हैलेबै चुनरिया चढ़ाई हो माई मोरे आवत होई है ले बई चुनरिया चढ़ाई हो हेलो दोस्तों हमारा पचरा भजन कैसा लगा अच्छा लगा हो तो कमेंट में जरूर बताना